खेखड़ा पैर पे चढ़ गया, कि खेखड़ा पैर पे चढ़ गया, जान जा रही, पंखा मंच पे गिर गया, एम्बुलेंस आ रही। वाह, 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 वाह। तो बच्चों, झंडारोहण हो चुका है। आज 15 अगस्त है। आज के दिन अपना देश आजाद हुआ था 1947 में। इसी के उपलक्ष्य में स्वतंत्र दिवस मनाया जाता है। आज का दिन बहुत खुशहाली का दिन है। बात तो सही है। इसी खुशी को देखकर हम आप सबके बीच एक गीत प्रस्तुत करने जा रही हूँ। कृपया आप सब शांति बनाए रखें और मैं बारी बारी से सबको बुलाऊंगी और आप सब अपना गीत प्रस्तुत करिएगा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा। झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा। जय हिंद, जय भारत। मोटू, आप आइए और सबके सामने अपने गीत प्रस्तुत करिए। मोटू, जा, जा। मैडम जी, हम? हाँ, जा, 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 मोटू, जा। लेकिन एक सेकंड। मैडम जी। हाँ। मैडम, का सुनाई? जो तुम्हें आता हो वही सुनाओ। अच्छा मैडम जी, एक डायलॉग, एक गाना सुना देता है। हाँ, सुनाओ, सुनाओ। खेखड़ा पैर पे चढ़ गया, कि खेखड़ा पैर पे चढ़ गया, जान जा रही, पंखा मंच पे गिर गया, एम्बुलेंस आ रही। वाह, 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 वाह। और मैडम जी, गाना सुनाई? हाँ, सुनाओ। मेरे देश के मिट्टी उगले, उगले सोना उगले। जय हिंद, जय भारत। वाह, वाह, वाह। चलो तुम लंबू आओ। जा, जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। मैडम जी। हाँ। का सुनाई? जो तुम्हें आता हो वही सुनाओ। अच्छा। मैडम जी, पहले एक गीत सुनाई दी। हाँ, हाँ, गीत सुनाओ। लेकिन एक सेकंड। सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा। जय हिंद, जय भारत। मैडम जी। हाँ। एक शायरी सुनाई? हाँ, सुनाओ। मैडम जी, पहिले के लड़के, अच्छा। पहिले के लड़के गुरु के सम्मान करत रहेन और पढ़ाई लिखे में ध्यान देत रहेन। बात तो सही है। आजकल के लड़के, आजकल के लड़के गुरु जी से बात बात पे मारपीट करत हैं। बात तो सही है। पढ़े लिखे की बात ही छोड़ा, मैडम जी से प्यार करत हैं। बदतमीज, तुम्हें यही आता है? अरे मैडम, डायलॉग रहा। डायलॉग रहा। जाओ बैठो। मैडम जी, लड्डू ही कब मिले? जाओ तुम बैठो, अभी मिलेगी लड्डू। मैडम, दो लड्डू, दो, एक लड्डू मन नाहीं भरता है। हाँ, जाओ बैठो। छोटू, जा, जा, जल्दी जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। मैडम जी, का सुनाई? जो तुम्हें आता हो वही सुनाओ। अच्छा। रहता हूँ भारत में, खाता हूँ आलू, लोग मुझे देख के कहते हैं भालू। जय हिंद, जय भारत। चलो झंटू, तुम आओ। और अभी तो रुको। मैडम जी, दा, दा। क्या दे? लड्डुइया मैडम जी, लड्डुइया। लड्डुइया खाए बदे बहुत मुंह बनाए हो, पहले कुछ सुनाओ। बात तो सही है। पहले लड्डू ही मांगने लगे हो। का सुनाई मैडम जी? कुछ सुनाओ। जानत हो मैडम जी, आज हमरे अम्मा ने उठा नाहीं रहे पहिले ने, हमरे अम्मा गई तबे हमका उठावे ले आज। कहेस, "जल्दी उठ के जा, उठ के जा, स्कूल जाए तोका।" अच्छा। तब हम सोचे, हम कहे रोज जाबे करी थे, फिर कहे नहीं जल्दी जा, आज देश आजाद होए। बात तो सही है। हम कहे मम्मी, देश तो आज आजाद हो जाए, लेकिन हम तो ना आजाद होबई, हमका रोज मैडम जी मरबई करिहैं। मैडम जी, लड्डुइया।